हमार साली जौन है, तुमका इतना मारत। साली पे न जायो, बता दे रहे ना, पहले बहन में न जायो। गले बांध। मजा ससुरार न आवत है। आइ गयो तुमहू हराम क्यार खाए। तुमका बात का एक तमीज नहीं है, आए? तो हमार ससुरार ना है, खाली तुमरे न ससुरार है। अरे तुम्हरे का हराम खाए वाले, ससुरार का है तुम्हार? तुम्हार तो यो घर हुआ है। हाँ, हमार घर वही बेगा, तुम हमसे यूं ना कहो कि हराम खाए गयो। बहुत आए हैं। घर मा खा के नहीं तो बे ससुराल में परे हो महीना भरे, तो हमका बतावत हो। हाँ, हमहूँ आज जाए आएन। अच्छा, यू बताओ, ए, का घर मा खाए वाए के नहीं पावत हो का? हैं, जो एकदम सूख होइ गया, दूबर पातर, पतरका चेचिस लेहे चले आए रहे हो। घर मा खाए के नहीं पेते हैं तो का तुम्हरे बाप खाए चले आते हैं, हम खाई ते अपन है। आई बाप पर न जायो, बताए दे रहन, बाप पर न जायो। तो तुम हमरे घर पर ना जायो, हम खाई थे तुमसे ज्यादा, हाँ। ऊ तो दिखाई देती है, कतना खाती हो, कतना नहीं खाती हो। दिखाते तो देखो खूब। हाँ, और काहे से साइकिल से फटफटही वाली है? हाँ, हम वो तो हमारी खुद की साइकिल है, तुम हमारे बुलेट से नहीं आए हो, चाहे बुलेट से आओ, चाहे जहाँ से आओ, कहिए सब दहेजू, दहेज पाए गए हो, तुम्हारा नक्शा दिखाओ, हाँ। वह दहेज गया, तुम्हारे बाप के ना है, हाँ। कही रहे बाप पर ना जायो, बता दो, उठा के पटकब हियाँ पर बहनन, बता दे रहे। आई साढ़ू आओ तो साढ़ू तो ना रहे, हमसे ज्यादा कानून ही ना करो, हमका तो खैर दहेजे मिली, तुमका तो वहू नहीं मिली है। हमका नहीं मिली, ठीक, हमका कोई ताना तो नहीं मारा थे कि या दहेज के रिया है। तुमका साले बुलेट दहेज के मिली गई, चार आदमी कहा थे बुलेट पाए गए हैं तो मार दिया, खाओ अच्छे जाए रहे। तो? खुद तो कबो खरीद नहीं पाई हो, फाट जाई तुम्हारे खरीदे में यहाँ। फाट न घंटा जाई हमारी। अच्छा टकलू चुप्पे रहा। आई टकलू ना बोलियो, बता दे रहे। तुमका नहीं पता, हीरो जैसे बार है एकदम हमार। ऊ तो वही बस बनवाए दिया टकला। टकलू आओ, अतना हमार साली जौन है, तुमका अतना मारत। साली पे न जायो, बता दे रहे ना, पहले बहन में न जायो। गले बांध खाओ, गले बांध खाओ। साली हमार अतना तुमका मारत है तो टकला होइगा, तुम्हारा चंदुला दिखाए लागे। तो दिखाई देते हम तुम्हार, हमार साली तुमका खाना ही नहीं देते, तब हन तो इस दूबर पातर हो। हाँ, दूबर पातर है नहीं, दूबर पातर हमका ना कहि दियो। खाई तो इतना है कि तुम मेरी सात पुश्ते बीती जी, खाए नहीं पई हो। अच्छा, और खाते हो? और है जगह खोई जाए मुकाबला बहने ना हो। अरे तुमसे को लड़ी साँड़ वैसा हो। हाँ। या का किल्लम ऐसे धरन जहाँ तुमका, ई 2.5-2.5 किलो हाथन के बीच में ऐसे दबा देन ना, तो बताई हड्डी तुम्हारी चर्द होइ जी हैं। मार दे मिथुन वाली फाइट तो या कम लहू लुहान हो गयो ना हमसे। अरे। ज्यादा कानून ना करो, बहुत आए हो। जाओ, जाओ। जाए तुम्हारा के एक किल्ला में बहने मिथुन वाली फाइट है, यू सब। अच्छा, यो बताओ। धरा रह जाई। सड़ुआइन के हमरे लाए हो कि नहीं? सड़ुआइन के लाए हो तो मजा आ जाई, ससुराल में रुके में है, मजा आ जाई। चलो, हमहू ला, यो तो तुहू ला, सड़ुआइन। हाँ, मनाई लाइन, हम भैया यह खातिर कौन का लइके साथे थोड़ो। ओ, यह तो बस हमहू लाए नहीं, खाली बता रहे ना तुमसे, अगर लाए होते तो मजा आ जाते दोस्त ही रही। हट टकलू, दूर हट। टकलू ना कहना, दबा जब नट्टी सट्टे बन जाइए, मरी मराए तुम हियाँ पहिया। आई अब है हमका मराई मराई कहो ना तुम, तुमका मार मेहरा आओ घर मा घुस के बैठो तो मेहरुअन तेरी, हम मर्द आदमी देखो दुआरे बैठ रहा इतनी देर से। यह मर्द। और का? यह मर्द है? अरे इका कोई मर्द नहीं कहा थे, इका कहा थे ध्वाक। ऐसे ध्वाक कहा थे, ध्वाक। जौन खेतवा में टांगा जात। अरे जाओ तुम वहाँ जानी तेन बहुत। मर्द इका कहा थे। मर्द तबे है मेहरुआ से मार रोज खात। सड़ुआइन रोज फोन करके हमका बतौते हैं कि आज इनका कूट दें तुमरे साड़ू को। हमका बड़ा मजा आवत है। तो जब हम मारे जाए तो आई तो तुम्हरे न घर का है। हमरे घर का करे हो? तुम्हरे घर का? तुम्हार दुल्हन फोन के बुलावत है, आओ साड़ू चले। भाई, दुल्हन का हमरे नाम ना ले। अरे! हमरे घर का इहो तो तुम्हार किल्ली फोड़ डर। फोन को, फोन के तेरे है नहीं। ए, हमें फोन देवायन भैया, तब हे आई थे फोन करत थे वा। वो तुम्हारा फोन आया है? और का? टकलू, वहाँ हम कहे कि तुम्हारे टकलू सकलू ना कहा या ना, हम कहे तुमका भे पटकी है बहन, तब हम खून खराब हो जी। तब है हम कहे कि टकलुआ हमरे गाँव में रोज रोज का करे आवत है। गाँव वाले बतावत हैं कि तुम्हारा साड़ू आ रहा है। हम कहें वो साला मेहरा आए, आज दिन निकरा चला जाते हैं। तुम हमरे घर ही आवत है। आज ही जा रहे हैं, मोबाइल वोबाइल सब फोड़ डारे, अब हम तनकी देर ससुराल में नहीं रुकब। हाँ, तो जाओ फोड़ डारा, हमका का उनवा, हम दूसर देवाई देबे। चाहे तुम हमरे घर आए ना जाए, तुम्हारा टकला फोड़ डारे, फाट जाई। तो टकला, ए, तेरा मार डारब हम। हैं, कैसे दादा, यू का होगा महाभारत? अरे, छोड़, छोड़ इधर। आए? इधर, इधर, इधर। ये कौन बवाल चल रहा है? ये तो तुम सबका यू बताओ, मेहमानी आए हो कि यहाँ दंगा करे आए हो? यू हाँ, मैं कुछ नहीं जानती, इनका समझा लो ना, इनका यहीं पटक पटक मारब, इनके टकला फाड़ डारब इनका। का समझा ले, लेकिन चेचिस निकी हम कोई आँख बना देब इनका बहन। इनका मारिन कैसे? आज तुमका सबका तनिको शर्म हया है कि नहीं है? कोई देखी इधर उधर सने तो कही का कि देखो, दमाद आपस में है, एक दूसरे के मारे काटे डार रहे हैं। आपस में तो इका समझाओ नहीं, हमका काहे टकला कहत है? हीरो जैसे बाल रहे हमरे। छोट है तो छोट रहा, बताओ, ये हमका मारिन है, बेइज्जती तुम्हरे नहीं होई कि बड़का दमाद। का होई गवा बताइहो, काहे खातिर ये जंग चल साला टकला हमका मारिस है। तुम चुप पे रहो। तुम बताओ। ये हमका टकला काहे कहिला? इकी हम हड्डी तूर डरबे बहन। ये हमका तो टकला कहि दिही तो का इमा बेइज्जती होई? ये हमका सुखट्टा तो कहिन है। ये हमका सुखट्टा पतरका काहे कहिन? सुखट्टा पतरका? हाँ। तो है सुखट्टा पतरका तब है तो कहिन। तो है इनके टकला तब है तो इनका कहिन। टकला तुम्हारा फाड़ डारब बे। तुम इतने बड़े हो गए हो, हैं? तुम्हारे लड़का बच्चा हो गए, तुमका तनिका शर्म हया नहीं है, हैं? ये कहा ससुराल आए जो हराम जार खाए? नहीं, इनके ससुराल आए, हमार ससुराल ना है का? नहीं आवत यो हराम खाए महीनन पर रहत, बताओ तुम। यार, तुम बताए थे, तुम बातें उल्टी करत हो, झगड़ा वाली करत हो। कौन बातें उल्टी कर दी हम, हाँ, ये बात का कह दियो कि वो हराम का खाए आवत है? साच बात कहन कि नहीं कहन, तुम बताओ। साच बात। साच बात ना, हम और ही कहा दे, खड़बड़े साइकिल से तो हम बुलेट से थे। अब हम फंसे भैया, नहीं देखा देखा जाते, बुलेट अब हम होके लेके देउ। अतने दिन वादा करे होइए हैं, अब बुलेट हमका लेके देउ। छोड़ो यार इधर। बुलेट लेके देउ, तब है अब हम घरे जाइब, ना हम ये जाइब नहीं। बुलेट चाहिए तुमका? हाँ, बुलेट हमका लेके देउ, हम नहीं आए रे। अरे यार, बैठो इधर तुम। देह में दम नहीं है, बुलेट चलाई है। बौखल नहीं क्या? बुलेट नहीं दे, मैं तो का के घर का हमरे खड़ी रही। ज्यादा ना बोलो, न तुम्हारी बुलेट खड़ी करवा लेबे ही बस। इनकी बुलेट छीन लो, जाने खालू, हमका बुलेट ना दे, इनकी बुलेट ले लो तुम। अब इनकी बुलेट ये खड़ी रही। इनकी बुलेट छीन लो। गाड़ी करी। चाबी दो। हम न देबे बुलेट उलेट के अपनी चाबी, काहे हम काहे दी चाबी? नहीं, तुम्हरे बाप के रिया टकलू, अब खालू लेके देना है। इनकी गाड़ी ना कहा ना बहन, तुमका हम बता दे रहे हैं, धे पटका बहन, तुमका खून देखो, पटका की बात कर रहे हैं, हम इनका मारे लगा बे। बुलेट छीन लेउ। हाँ, छीन ले, काहे छीन काहे ले हो बुलेट? आई तुम ज्यादा ना बोलो। अरे रुको, तुम भी ऐसी। तुम दोनों सुन, तुम दोनों सुनो। हाँ, तू डर, कुर्सी तू डर ना। अरे। हमरे, तुम दोनों जने हमरी नजरन से निकर जाओ, बते तो भाग जाओ यहाँ से, हमरे घर में रुकाई ना देहो। अतना पसीना निकल रहा। हटो, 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 अरे, अरे, नहीं। निकर जाओ, अरे, घर से बता दे रहे हैं। हाँ, साड़ू भाई। लड़ाई नहीं के उतना हाँ, साड़ू भाई, मजाक कर रहे हैं। साड़ू, साड़ू। और का, लड़ाई नहीं करे। मजाक है। और का, मजाक है, बातचीत है, ये लड़ाई ना है। बातचीत है। बातचीत। लड़ाई हो तो हमार इनकी हमारी मोहब्बत, एक बात सुन लो ध्यान से दोनों जने। बताओ। हियाँ अगर तनिको मक्कारी हमरे दुआरे पे नंगई फट्ठई करेउ, अरे नहीं, नहीं, तो 2 मिनट, 2 मिनट में भगा देबो, तुम्हरी बुलेट हियाँ खड़ी करा लेबे, बता दे रहे हैं। अरे पापा जी, जो है खालू तनिको बदतमीजी नहीं, अब तो आप जाओ यहाँ तने। हम लोग मजाक, हमका तनिको सुनाई ना दे। बिल्कुल, बिल्कुल। कुछ नहीं, कुछ नहीं। जाओ, लड़ाई झगड़ा तनिको नहीं हुई। अरे यार, काहे तुम भगवा देवैया हो यार? हैं? महीना भर दिन खाए आए हो हराम के, अब यह भगा दे तो तनिको दिन नहीं खाए पिए हो, हाँ। जो नहीं लड़ाई झगड़ा कर रहे हो। हम बताइए, आपस में सब सुलटा लीजिए, बाकी मार सार ना करो, ना खाए को ना मिली यार तुम। ठीक है टकलू, मामला। फिर यार तुम पतरकू ना कहा करो हो तुम। बदतमीजी हमसे ना करो। अरे, अरे साड़ू भाई, साड़ू भाई लाइक कर देउ का, साड़ू भाई लाइक कर देउ। वीडियो छोड़ कहाँ जा रहे हो भैया? अगर वीडियो अच्छी लगी हो तो फटाक से लाइक करो, कमेंट करके बताओ कि वीडियो कैसी लगी है। और पेज के फॉलो जरूर कर लो और वीडियो शेयर करना ना भूलो भैया, ठीक है? हाँ। और अगर यूट्यूब चैनल नहीं सब्सक्राइब करो तो फटाक से जाके यूट्यूब चैनल सब्सक्राइब करो और बेल आइकन जरूर दबा दो, ठीक है? ठीक। फिर मिली थे नेक्स्ट वीडियो के साथ यहाँ।